अरे ओ योगी बाबा, कितना वैक्सीन लगाया अखिलेश का हो? जा यार मोदी काका, जा बुजरी। एक दिन लगावत रहे अखिलेश के, सुइवे टूट गा गड़िया में है। अरे बाबा! तब गएन उनके दिलावर के हियाँ से भैंसा वाला सुई मांग के लाए, तब इनके लगाएन है। हाँ, इनके बहुत हालत डाउन रहा, एकदम से मरा जात रहे। अच्छा। और जाने नाहीं मोदी चाचा, गेन हम दिलावर के हियाँ भैंसवा वाला सुईवा मांगे, उनके भैंसवा रहा रिसियान, बा कूद के ऊपर ही चढ़ गवा हमरे। अरे बाबा! का यार योगी, तुम का बात करते हो आखिर? हैं, भैंसवा तोरे ऊपर कैसे कूद के चढ़ सकत है वो? अरे अब का बताई मोदी चाचा, जाने हो ना, वो सुबेरे से ओके एको बोहनी नाहीं भरा, नाश्ता भवे नाहीं करा, बस हमें जानिस भैंस सुबह कूद चढ़ लेस हमरे ऊपर है। अरे मोदी चाचा, ई तो कहो बच गवा हमार, एकदम से मारिस रहा, ये पार से वो पार होइ गा रहा, पीछे वही टाका लाग है। समझ रहे हो? समझ रहे हो आप? यार मोदी काका, तुम यार सुई लगावत हो कि एकदम से बकचोदी करत हो यार? कब से हमरे सुई पेले हो यार, निकारे ना हो यार, दर्द होत कि नाही पिछवाड़ा यार? तुम हाल चाल लियो, तुम योगी का सुई पेले हो हमरे। 10 दिन होइगा बकचोदी, तू लोग हमरे समय सुई सुई पेले बहाए रहे, तो भगवान जितना छेद नहीं दे रहे, उससे ज्यादा तो सब पेल पेल के कइ डारे हो।